मेरे सपनों की रानी कब आएगी तू, मेरे सपनों की रानी कब आएगी तू। चलिया, चलिया तू बर्तन धोने, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू। सारी जिंदगी लागत बुचोली बर्तन मांजे लाग जाई का यार। एक दिन यहाँ फोन खूब करत रही ही, जब से बियाह करे कहीं ना फोनवे करब बंद कइ दी ही। ऐसा लागत रहा इनसे रोज हम बर्तने मंजवाई। राजा, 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 करेजा में समा जा, उठा ल तनी कोरा, भेटाई खूबे मजा। ए राजा, हाथ राजा, अंदर हाथ तो बुचोली फोनो आवत है। समा जा, उठा ल तनी कोरा, भेटाई खूबे मजा। का सो? कहाँ से याद कइली ही आज यार, ये जौन है। Hello, hello. Hello. हाँ, जब से तुझसे बियाह के नाम लीना, फोन नहीं करू। हम अपने घरे मा सबसे बताए तोरे बारे मा। हाँ। सब तोका पसंद कइले यहाँ। हाँ। आ तोहार उ कोर्ट वाला फोटो मंगाए हैं। अच्छा। अब बढ़िया फेयर लवली लगा के भेजा, बढ़िया सही नीक से। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है? ठीक है, ठीक। हाँ, जल्दी भेजा। ठीक। अरे यार, बुढ़वा तो नहीं धोया, तो यार। चोरी तनी हाथ भी है यार। ए भैया, यहाँ, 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 यहाँ। हाँ भैया। कुछ ना यार, फोन कर रहे हैं यार आज। अच्छा। का कहत रहे? अरे यार, तो दुनियादारी बंद कर, पहले नलका ठोक बस। कहाँ के धोए दिया, जाना हुआ पड़ेगा, खुसाई जाए। ये देख, हमको लागे नहीं यार। यार, तो बड़ा लौके लागे बे। ज्यादा दिन कहीं सारे चमड़िया कट जाई अब। नहीं यार। हाँ। अब देख, चमकता कि नहीं? एकदम चकाचक लागत है। चली थी अब। जल्दी चला। भैया, भैया। जल्दी, जल्दी यार। बस इकर सारे नहीं तोका पहचान पाई कि नाही, हम यही सोचत है। अरे कहे बाबू का बे? तो सोचता है सारे के बियाह ना होए। यार कपड़वा कौन पहनी यार? यही वाला पहन ली का यार? अरे यार, बटन में ही बंद हो गया। अरे, हाँ। बटन बंद कर। करवा ला बटन बंद। हाँ, तनी के। ए यार, तो हर साल बुलाना है जैसे। ये बटन नहीं बंद कर पावत है बच्चों जी। बंद है ये बे। हाँ यार, अब ठीक है यार। ए, चल बे। अजी यार, घड़िए नहीं पहने यार। ले, हमारा पहन बे, बहुत टाइम लगाए सर। फोटुआ तो खींचे का है ना? का बा, कहीं रुक गया? अरे यार, कोटवा मांगे रही यार, फोटुआ यार। ए यार, सवाल खड़ा किया है। तोरे यहाँ कोटवा यार? नहीं यार भाई यार, कोटवा नहीं है यार। तो यार, कैसे काम हो यार? ओ यार, माला सिवे में बहुत टाइम लागत होगा, अगर सियावे जाए तो। कौनो अच्छा दर्जी नहीं है यार, कि जल्दी सी जाए? कौन दर्जी है? ये यार बताओ यार, बहुत मेहनत से रिश्ता आया। एक दर्जी है। हाँ। जानता है? हाँ। भुल्लनवा। भुल्लनवा? ओके, सब काम सही है। हाँ। तो हाँ, कोटो तुरंत सी दे। हाँ। तुरंत के मतलब सी दी कुछ टाइम लगाई के। लेकिन बात ई है कि यार, जेकर कपड़ा लेत है, नाप तो लेत है, लेकिन जो देख होत है कपड़वा, हाँ। तो भूल यार पता न कैसे। तो का यार, हुआँ चला, खड़े खड़े सियावा जाएगी। चला। चला। चला, चालू करी। चालू कर, चालू कर। दुकनिया तो खुली है यार। हाँ यार। नमस्कार मास्टर साहब। नमस्कार, बतावा, का चाही भाई? हम जौन है लड़की के एक फोटो मंगाए रही। भैया, ये स्टूडियो ना बाटे, यहाँ कपड़ा सिला जात है, बतावा। अरे सुन पहले पूरी बतिया। हाँ, सुना भाई। हमरे गांव के, पूरे गांव के सबसे लुच्चा लफंगा रंडुआ व्यक्ति यहाँ ही है। यार, हमरे पास लड़की वड़की नहीं, हम बियाह ना कर पाउब, समझा? तो यार मास्टर, पूरी बात सुना नहीं, मेरी पहले पे लगा था। अच्छा, बतावा, का बतावा, का बतावा? बतिया सुन ला करा। हाँ, सुनाओ। यहाँ सबसे रंडुआ व्यक्ति। अकेले खाना बनवाए, खाए, बर्तन धोए। ठीक? अच्छा, ऐसा है? हाँ। दोनों मेज होई यार, अपना उठा ला, बैठा ना तो बतावा। भैया, भैया उठा लो, देख। ठीक। बैठ। हाँ, बैठा, बैठा। हाँ, तो का कहा जाता है, बतावा। हाँ, तो बात ये है। हाँ, बतावा। पूरे 18 वर्ष के तपस्या के बाद फंसाए पाए एक ठी लड़की। हाँ। ठीक? और ओसे करें, नाम लेहे, ओसे शादी करे के बात कह देहे। अच्छा, अच्छा। ठीक? तब ऐसे इनके तक दोबारा फोन ही नहीं आया। ओकर बियाह करे मन ना रहा ना यार। तो दोनों जने मनवते यहाँ की रंडवे लग जाए। अरे यार, सुना, पहले कुछ बतिया बतावा था, तू बीचे में अटक जाता है। अबे भाई, का बताओ? तो सुना, इनके लगे फोन नहीं करी, ठीक है? ओके बाद आज नलका पे क्लीन करत रहे, बासन घिसत रहे। हाँ। अब ऐसे फोन आए। आए बा। तो उ लड़की ई कहिस का कहिस? कि हम घरे वाले तोरे बारे में बताए। हाँ। और चला जौन है तू एटीएम का फोटो भेज दे बढ़िया कोट में। कोट में? हाँ, कोट पहिन के। हाँ। तो यार, तैयार भए जल्दी जल्दी मास्टर। हाँ। सब कुछ घड़ी ओड़ी बल्कि हमरे पहिन दे रच ले। ओके बाद तनतनाए तनतनाए मनमनाए के भागा रहे घर से। ओके बाद रास्ता में याद आया कि अरे यार, कोट तो हइये नहीं ना। तो फिर हम कहेन कि यार, तोहार काम वही भुल्लन दर्जिन के पइहैं। हाँ, तो सही जगह पहुँचा है, लेकिन ये बतावा, हमका करे का, फोटो खींचे का है तोहार सपने का? अरे यार, फोटो नहीं खींचे का है यार मास्टर। तो का करे का, बताओ यार? कोट नहीं ना यार, फोटो हमने खींच के भेज देब का? कोट रहा है बस, कोट खातिर ही आए बाटे, कोट नहीं जल्दी जल्दी सी दे। अरे यार, इतनी देर साफ साफ नहीं बता सकता, कोट सियावे का है, यहाँ इतनी देर माठा मारा था, पता नहीं क्या। लाओ, पता नहीं सीधी। दो चार दिन बाद आया, उठा ले जाया। परसों? ये तो दो चार दिन बाद कहा था। अब का यार, तुरंत थोड़ी मिल पाई यार। अरे यार, दो दिन चार दिन के बाद हो तो कतौ ना सिया जी। बहुत इमरजेंसी है मास्टर, समझा करा, आई खाई तोरे लगे आए। मास्टर साहब जान ला, अगर कोट ना बन पाई ना तो लड़की हाथ से निकल जाई। अरे मास्टर साहब, कहाँ जुगाड़ लगाई जाता? चाहे फाट पुरान कोट, चाहे जौन हो, सिर्फ फोटो का भेजे का है बस। सिर्फ फोटो ही भेजे का, ले तो नहीं जाएगा ना, रुको सबका। नाही मास्टर, अबही तुरंत फोटो जरूरी है बस। कौनो जुगाड़ लगा देता हो तो गदर हैरान है। अरे यार, हमरे पास आया तो आज का काम हो जाए, जाए। हाँ बे, अरे यार, हम ले आई यार, हल्के में ले। हाँ। ऐसा है, आओ कुछ बैठा। जा, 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 जल्दी बैठ, जुगाड़ कर रहे हैं, बड़ा खतरनाक दर्जी है। कुछ करना नहीं करा। अच्छा, ठीक है। ये मोबाइल खरीदा? हाँ यार। ये कहाँ? हल्के में ले आया। अरे, उठा, उठा। तू बटन बंद कर यार। टाई लगावा ना यार। बहुत बोल सकते हैं ना। हाँ, अरे जल्दी करा यार, काम का मास्टर हूँ। अरे बस इतना है यार, तुम सजावट है तो ही यार, नहीं यार, बस सही, पूरी सही करा है। सही है ना? मुँह जिन फाड़ा। हाँ। फोटो भेजा, समझा? नंबर 1 लड़का लागत है। और लड़की फेल नहीं कर सकते तो। ए यार भुल्लन, तुका हम जानत तो रहे, लेकिन एतना कलाकार है नहीं जानत रहे। अरे यार, तू का समझा हमका? सुना। कम से कम पाँच छह फोटो खींच के मार धड़ा धड़ा भेज के, भेज दे ओके लगे। चलो, ठीक है। बाप में सब देख रहे हैं। खींचा, जल्दी खींचा। भैया, मुझे सीधी कर। एक स्टेप ऊपर। ठीक है? चल भैया, उठ जा। पैंटवा काट दे यार, बताइए दे दे। अरे यार, भुल्लन यार। चश्मा दे दिया। मानव भाई। सही है ना? बस, बस, हट फटाफट। भाई यार, 2 मिनट में भाई कौनो नहीं बना सकता, ठीक है ना? 2 मिनट में तोहार फोटो कोट पहन के बढ़िया लगाए दे, टाई बेल्ट सब। और का चाहिए? तोहार काम होइ जाए, तुका लड़की पसंद कर ली, ओके महतारी बाप पसंद कर ली, और का चाहिए? चल भैया, तो रंडुआ वाला दिन खत्म। लेकिन भाई के भाई तो 500 रुपया दे के पड़ी हमका। ये मुँह आवा। पैसवा भाई नहीं भाई। अरे यार, विदाई पउबे करिहे, 3500 तोहार बचाई जान ला कोट पहन के पैसा, ठीक है ना? देवाई दे भाई, देबे ना? हाँ। अरे यार, जान ला कि पहला रसगुल्ला तो ही खाबा यार। अरे रसगुल्ला क्यों नहीं यार, लगन चलत है रसगुल्ला ऐसे रोज खात रही भाई। तो बात नहीं है, इनके बता 3500 रुपये भाई, कोट पैंट से पैसवा मिले, वही सतवा जैसे रसगुल्ला लेंगे पहले, तो उसका, वही से पैसवा मिल जाए। ठीक है, कोनो बात नहीं है, धंधा मंदा चलत है भाई। जानत ही भाई, सब गाली जरूरत है। चल दे मास्टर साहब। चला ठीक है भाई। चल दे मास्टर, नमस्ते। सुना। हाँ मास्टर साहब। जीवन मा हाँ। कतौ फंसा, कतौ तोहार फाटत है, हाँ। पैंट फाटत है, चड्ढी फाटत है, हाँ। जहाँ जहाँ फाटत है, ससुरारी, नूते हकारी, हाँ। ये फोन करबे, हम सुई डोरा लगी चला होता है दुआरे। मानव भाई। वही दर्द से। अरे भाई मानव। भाई नेवता हकार गया, कतौ फाटिन का बैठा पर से मारी चढ़ का, के हुंदा से हुंदा। कमजोर हाथ यार, धागा बहुत कच्चा देती है आजकल, देखा ना यार, पट्टा से यार। जाना तो है। का करबा? याद करा। ठीक है। लेकिन भाई सर्विस चार्ज लागी, वहाँ पहुँचे पेट्रोल दाम लेबे, ओके बाद मान ला इतना फाटो सीधे बटन टूट के बताया हुआ चलाओ। सब देब यार, परेशान ना। ठीक है भाई। चलो ठीक है। देखे? हाँ यार, वो पैंट भाई के कोटवा बनाई दे रहा ने यार। अरे यार, का हल्का ले आ, का यार होगा? हमें तो बोल रहा है। काम बच्चा पीरा मारे वाला। कौन बहुत तगड़ा कही दी यार, देखा 2-3 मिनट में कही दी यार।